और हो, कैसे आया हो? ठीक है हो भैया। पता है, इतनी मने बहुत ठंडी लागत है, इतनी ठंडी बा तब हो गर्मी लागत है हमरे पूरा। तो का तू सोचता है हमें जड़ाता है, एक ठे मुँह पे नहीं देखता है। तो? एक ठे पहने भैया, हाँ। का चाटी थोड़ी पहने रही? के के मिठाई है? अरे, पता नहीं के के मिठाई है वो। ए यार, केहू के मिठाई तो देख ले आरी बगल तो, केहू के तो आटे ना। मगर यार, यस केहू को देखे खाए ना चाहिए यार। जाने ना? हाँ, हम वो के मिठाई उठाई खाई तो इतना। खाए ना चाहिए इसमें तो। वीरेंद्रवा, ए वीरेंद्रवा, वीरेंद्र, वीरेंद्रवा, ई यस ना उठे कुकुरा। अच्छा। कहाँ आए गए हैं? का गंधात रहा हो? ये जूतवा सुंघावत रहे, चिल्लात है कि बस उठत ना यहाँ। जूता ससुर सुंघाए हैं, और कहाँ लेके आए हमें? इतना ना हुआ, हम अपने ससुरारी ना लाई, ठीक है? अरे यार मोनू भैया, तू का खवा दे, हम यहाँ कहाँ पहुँच गए ना कि देखा था कुछ यहाँ जंगल है, जंगल। हम का बताई, मैं सनपात लागत है यहाँ तो। हम खुद खुद सोचत है, हम यहाँ कैसे आ गए ना। एक काम करे, ज्यादा बहसबाजी न करा, पहले चला यहाँ से निकला जंगल से, इतना बड़ा जंगल है। अरे यार, चलते हैं, यहाँ हमार गांड फटक के डरात ही इतना तेज, इतना बड़ा जंगल है। हाँ, हम भाई बाहुबली, हमें डर ना लागे, बताओ। अरे भाई, डरवावत है, ऐसन फटी पड़ी है यार, हियाँ डरवावत है, इतना बड़ा जंगल है। भैया देखत नहीं ना, भैया देखत नहीं ना। हाँ, यहाँ फिल्म की शूटिंग होता है, एक्टिंग करता है, यहाँ फटी पड़ी बाटे, देखत है, इतना बड़ा जंगल है, एकदम से दिमाग खराब बाटे। कहानी कहाँ लेके चला आया है? उठा यार। उठा दे भैया। कहाँ आएगा है यहाँ पे? अरे यार, इतना बड़ा जंगल। शैतान जिंदाबाद। शैतान जिंदाबाद। बोलो मेरे चेलो, आज कितना शिकार लाए हो? शैतान, दो शिकार लाए हैं, दो शिकार। अद्भुत। आज मैं दोनों का मांस खाऊंगा। जो हुकुम सरदार। जो हुकुम सरदार। शैतान जिंदाबाद। शैतान जिंदाबाद। जाओ मेरे चेलो, जाओ। जो हुकुम शैतान। चला, काहे रुक गया? कैसे चली यार, रास्ता ना पता। अरे जैसी चलत रहा वही कहीं चला। अरे यार, का हमें नानी घर थोड़ा बाटे, रोज रोज यहाँ पहुँचाए समोसा खाए, यहाँ दुकान थोड़ो भई बा यार, दिमाग खराब करे यार। तो हमें काहे लेके आया तू यहाँ जंगलवा में? यार, एक तो खपड़ी खाया, हम तुम्हें लेके आए हैं, हैं? हम खुदे, तू हम कैसन है पता ही ना है राजू, तू हमें हरदम कहा था, दिमाग खराब तो बा। का आगे आगे चलता है? हमरे दिमागवा में मैप बाटे, अब हमरे पीछे पीछे चला, हम लेके चलते तुम्हें, हैं? चला, अब हाल ले बाप रे। शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद। अबे तो ज्यादा जानत है हमसे, हैं? बहस ना करा, अपने तो रास्ता पता ना पे, सीधे चला है कि नहीं, अब रास्ता मिलेगा हम जाते हैं। तो कितना बड़ा जंगल है। ये पहाड़ा पार तो जान मिले। अरे, हिमालय पहाड़ लेके चलता है सब। अरे यार, ये क्या ऊपर है ना? अरे, तो कहाँ चढ़ावत है यार? औत्या सीधे। इधर तो स्लिप कर देगा। आवा। चला, सीधे चला। शैतान जिंदाबाद। अरे मोनू यार, अरे यार भाई, ये किनारे वारे लगा था, गुफा बाटे का? अरे यार, भाग, भाग, भाग। अरे यार, का बा बे? खराब है जंगल में। का बा? ये का बा? अरे यार, ठंडी लागत है बहुत तेज। अब है तो क्या, शैतान बटर सेवइया कर दिया, का गर्मी लागत है, ठंडी लागत है। हमार लोकेशन यहाँ काम ना करत बाटे कुछ। हाँ, कहीं आगे चला, गूगल मैप भाई। चल नहीं के। तो कमल, तू ही रास्ता बता देते रहे, हमार चिल्लाता है। अच्छा, एक काम कर, ते पाती वाती बटोर, हम तनी जलावला के इंतजाम करती है। निकाले क्या, हम पाती बटोरती है। तो भैया, ई बर्तन राजू, बहुत दिमाग खराब है। अरे यार, बारा, अब्बे बरे, अब्बे बरे। ओ घरे आजा परदेसी, खियाई तुहे गुड़ देसी। का रे, साइड माचिस ले, आधा घंटा से यहाँ करते ही आए, उंगली चोट आई है। हाँ, बताओ, 1 घंटा से मांगत ही, माचिस नहीं ना पावत ससुर। मांगे एको बार, नहीं तू मांगे एको बार। सारे भगवान कसम, तू जंगलवा में से नहीं, वो मार मारब ना, कनवा के यार पेट्रोल फेंके तोहरे अब्बा। ससुर नहीं के, मांगी दे, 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 माचिस दे, बहू दे। ले, मारा। तुम्हें दे दी माचिस, ये जंगल में पूरा आग लगाई दे एकदम से। आग ना, तब यहाँ हम बयार लगाई देबे। ससुर, हियाँ निकर जाए बच्चा, तार बताई, रुका। रुका, निकर अच्छा, जाए। बारा, हियाँ ठंडी लागत है, एको मार मागिन ना, हियाँ चिल्लात है फिर। रुका, बारा, जा। बताई तार। बढ़िया, बढ़िया। बड़े शैतान, बहुत ठंडी लागत बा। का करी? ल तापा जाए। नहीं, तापे नहीं ना, ठंडी बर्दाश्त करे के पड़ी। हमरे सब का मकसद है, दोनों आदमी कलेजा निकल। ठीक बा। शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद। कलेजा लाया तुम लोगों ने? नहीं शैतान, मौका ना मिला। बस, चला जा हियाँ से, और शाम संझा तक शिकार के कलेजा हमें चाही, नाहीं तो हम तोहरे दू जने के मार खा लेबे। नहीं शैतान, क्षमा करा। जा। शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद। यार, एक तो ई जंगल खत्म होके ना जाता, दूसरे बहुत भूख लागत है। भूख तो हमरे बहुत लाग गया यार। चलते कहूँ होटल वोटल हुआ त खावा जात, पैसा तो हमरे पास बहुत है। अरे तो पागल वागल है, ऊपर ऊपर है रे एकदम से। हाँ? ये तार फुफ्फा बना है होटल, होटलिए में खाएंगे ससुर। हम तो पगले रह जा। चला यार। का खावा जाए, इतना भूख लग गया। ये सहा है ना, चला अब जंगल में जौन मिले उहे हेर। ये जंगल में जौन मिले उहे खाए का है। हेर, हेर। अबे जंगलों में का शाही पनीर बनी बा जौन खाए के मिले? अबे हमार कहे के मतलब ई बात है कि एकदम सारे सुअर है यहाँ तू। हमार कहे के मतलब ई है कि हियाँ जौने चीज हेर के मिले उहे खाए का, समझा? अच्छा, हेर के खाए के मिले? हाँ। तो एक काम करा तू। का बा? हमरी ताईं तू बर्गर ले आवा, हेर के। अच्छा, बर्गर खाबा? हाँ। अच्छा, तो बर्गर सादा वाला खाबा कि पनीर वाला? अरे यार, सादा वाला तो रोजे खाई थी। हाँ। पनीर वाला लेके आओ, पनीर वाला। हाँ, पनीर वाला एकदम। हाँ। पनीर में जैसे दुई वैरायटी है, एक ठी 100 वाला है, एक ठी 200 वाला है। कौन वाला है? अरे राजू, ये पूछे वाली बात है, 200 वाला ले आओ, 200 रुपया। 200 वाला है? हाँ। 200 वाला खा। हाँ, 200 ले ला, बढ़िया मजा आ जाए खाए में। ई रहा, ई रहा 200 वाला, ई 100, ई रहा 100। अरे यार, मारा ना खाए। बहुत चट है ससुर, 200 वाला पनीर खाएंगे जंगल में, चल। यार, मुझे भैया भूख लगा, तुम मरते हो आप। दूर से। अरे यार, बस भैया, छोड़ा ना। जल्दी खाई, बता क्या? अबे, कहीं से ना खाई। एक बात बताई हो। देखा, अपने सोना भाई का आवागा। हाँ। दुनिया मानी आवत, हमें लागत। कैसे हो? देखा, अपने दू जने भाई का उतर ही। हाँ। देखा, या हिया, देख लिया, या हिया देखा, 70 A1 फेंकिया है हिया। हाँ। और फाइबर गिलास है, और पन्नी है, नमकीन है। ना टके, इससे बढ़िया एकदम सच जाहिर हुआ था कि हिया मनई आवत है। ठीक है? अरे यार, तू तो एकदम नशेड़ी होइ गया, का सूंघ के बतावत हा? बात तो तैयार मजाक सूझी बाटे, मतलब, माँ कहा, मतलब, ई ना रहा, मतलब, ये तो सब पड़ी बाटे ना। तो अरे ससुर, एकदम तू नशेड़ी होइ गया, लागत है तोरे घरे बतावे पड़े। या देखा भैया, मजाक ना करा भाई यार। अरे यार, तू तो हमारा दोस्त हो, मजाक ना कर। अच्छा, छोड़, छोड़, छोड़ दे। हाँ, ठीक है, अब देख, हम लाग गए तनी चीज, हम जाते पानी पी के आवत ही, तो एक तक खा, ठीक है? जा, जल्दी आया है। हाँ, पानी लेके आओ। ठीक है, जल्दी आया। अरे यार, ठंडा ठंडा का लगाता? तोहरे सब के हुआ हो? हम सब शैतान के चेला होई। शैतान हमार बहुत भूखा बा। अरे यार, भूखा त हमहू है, यहाँ कहूँ होटल वोटल है ये ना, नहीं ये बाहर खाते ही। और ले जा अपने शैतान का बाहर और ये खवावा। हमार शैतान बड़ी ना खा, तो कर कलेजा खात है। तो कलेजा चाहे, कलेजा। अरे यार, हमरे कलेजा उलेजा कुछ ना, हम बहुत डरपोक है एकदम से। शैतान जिंदाबाद। शैतान जिंदाबाद। बचाओ! बचाओ! हेलो दोस्तों, तो आप सभी को वीडियो कैसा लगा? और दोस्तों, रात हो चुकी है, यहाँ पर हम लोग जंगल में आए थे वीडियो बनाने के लिए। और अगर यह वीडियो वायरल होता है, 1K पहुँचता है, तो हम लोग 20 तारीख तक इसका टू पार्ट लेकर आएंगे। 1K बाद अगर। 1K बाद, 1K चला जाएगा। आप लोग अगर सपोर्ट करते हैं तो जाएगा, तो जरूर लेकर आएंगे। बाय बाय दोस्तों, नमस्कार। मिलते हैं अगले वीडियो में, पार्ट 2 में। बस प्यार आशीर्वाद अपना बनाए रखिए।